मनाई किए रहे, मनइया काहे के मेरिया एतना नाई चढ़ाएन, कर कर मटा लियन, मजूरी लियन 2-4 रुपये। तबहु मेरिया नाई चढ़ी, एतना रहि गई चढ़ावे। ई बा दू तीन ठे मनाई किए रहे, मनइया का जानी काहे चढ़ाएन, नाई चला गएन। मजूरी ओतना लेही, खर खर मटाव लेही। कम करबइन करिहीं, अउ खेत कम चढ़ाइ के गएन। इन्हें तो अबहीं तो टाइम मिला है, आइ के आउ देखइ। नाहीं त खाली ना आ जाए त कहाँ से चढ़ा? तो अबहीं समय मिला है, जब मनइये रहेन तब कहाँ रहू, तब नाहीं आऊ है, अबहीं फरियान है तब आऊ है, अबहीं ज्यादा फरियाई लगा है। इन्हें के आई जब मनई रहेन तब आई देख लेइत खेते ओते में कि आखिर कैसे काम होत। खर मेटाऊ हम भेज दिया, उन्हन से बीड़ी सूखा उन्हन के घटी रही, उन्हन भेज दिया हम। अब काम इतना छोड़ के चला गए ना, तो अब कैसे होई? अब कैसे बताई बहिनी, हमहू तो बोकरी लेके चली गए रहे, अब बोकरी में छोड़ कैसे आई देखै? देखत तो आई जरूर तो कम से कम तो चारा बैठा रहे, चाहे देखत रहे, चाहे हाँ कैसे मनइये करत हैं। खातन खेते में। मनई के भरोसे छोड़ दिहू है, और मनई के भरोसे छोड़े के बाद यही नतीजा निकला है कि कुल छोड़ छोड़ चला गए हैं। अब बस वही चढ़ाए हैं दुई पाती और एक दुई पाती छोड़ दिए हैं, एक ही ऊ। अब अब मजबूरी दे, अब घरे के मनई चढ़ाए। इतना छोड़ चला गएन मनइया बहिनी, अब तो तोहई चढ़ावे के पड़े। अब बिना चढ़ाए कैसे भराए, एके कैसे पानी देवाए? अब तो चढ़ावे के पड़बे। पूरा लिए ना, मेहनत चली हम करी अब। तो कराई के पड़बे करे, जब ना चढ़ान तो करे बहुत है यही। कैसन मनई हेरे रहू कि आदत ये छोड़ के चल गए ना। हम घरे के देखी का आई, अब खेते में करी। अब कामे के थोड़ा। लड़किया पड़किया आपन छोड़ के जौने के मारी मनई कई गया है कि आवे आपन चढ़ाई देही, नहीं तो उन्होंने मर गए तो छोड़ छाड़ के चला गए हैं। उनका भगवतुक लूटू हरे, पैसा तो पूरा तुरंत ही दा, पैसा दे, कहन चढ़ाई दिए है। आई होइत देखे होइत तो बताइत ना, हमसे जौन अब मेहनत करवाई ही। अब मर जाए ना, यहाँ गोड़ के वैसे ही छोड़ दिए हैं, भला मर जाए कि छोड़े होते, मनई कहत कि हाँ उलट पुलट ले। कैसे तो मर जावा फिर उल्टा। अब वो भरत के नहीं, फिर मनई करे, भरे बिना। आधा गोरू चरई, आधा मनई एहर ओहर कह के चल दियन। काम बराबर करबइन किहन, इहे कुल मनई एक जाबुर जाबुर कुल सहइ के परत है। अब करवैया है यही ने। गलती तो तोहार हवे, गलती तो तोहरे है। आखिर बकरिया जब चरत रहन, देखू मनइये कमवा करत रहन, तो बकरिया छोड़ के रच के ना आई सकत रहू मनइयन के लगवा। नहीं आई तो सरता रही वहीं बगलिया, वहीं कूद परेन बच्चा, तो उन्हन के हाँकै बहोरे लागे। तो अब का करी हम? अब पैसा तो दिहू तो हैं, और जब नुकसान हो तो हर उनसे हबू, अब का करी? बस हमार जौन रहा तौन हम अपन की है। अब मेहनत हमसे करवाबू और का करवाबू? अब इतना पैसा उतना ही हमारे बाढ़ बहनी कहाँ पाई कि अब दाई के डबल कराई कि गोड़ के छोड़ दिए हन भैया जा चढ़ाई दे। कब जेसके करबू त का उसे तम कह दे। नहीं, वो पैसा ले के थोड़ा करे, पैसा ले जब आए करे के। पैसा तो लेबे करे। अब समझा, आधी आधी पाँती दुई जगह छोड़ दिए बा, त समझा एक पाँती होया जाए। अब उतना चढ़ावे में एक मनई के तो भारी पड़े, मरियावे चढ़ावे। भारी का पड़े, अब का बरबरात हऊ, करवउबू त हमहिन से नी, अब ऐसे अच्छा हाँ, तब करा फिर तो, आइन करबू त और के करैया है। जब मनई के भरोसे बाटे, मनई तो का करे, संगे रहई, मनई करे जे संगे संगे काम करे। तब का ने? खलिया रहई तब न, तिहाँ त धानव कटत तो का करी, आजुए चढ़ाई कि रहई दे काली वाल चढ़ाई? अरे, आज काली वाल चढ़ाई लिहे, अब संझा होत बाटे, कहाँ दिन आई बाटे, केतना चढ़ाऊ। आखिर चढ़ाए त हमहिन के पड़े न, त चढ़ाइन ले जो नहीं, थोड़ बहुत चढ़ाए रहा वो त नहीं। त चढ़ावा लड़को रही और लड़कवा घरवा तो देखै के बा।